समोसा बिना चटनी कैसे जमी, आ कैसे जमी हो भैया, आ कैसे जमी? समोसा बिना चटनी कैसे जमी? समोसा बिना कैसे जमी हो? हे, सुनत हा? आ सोवत हा का? हे, आ सुनत हा? अरे कैसे जमी हो भैया, कैसे जमी? समोसा बिना चटनी कैसे जमी? कहा कहीं सुनत हा? आ कब से खड़ी होके चिल्लात ही, आ तोका समझ में नाहीं आवत है। आ सुनत हा कि नाहीं? आ कि अपने धुन में मस्त हा? का सुनत हा हमरो? अरे का भवा राम नारायण के माई, बतावा का भवा? आ चुप मार के हमका सोवे ना देतू। अपनी के खटिया देखे नहीं कि पहुँच जातू। हाँ, का भवा बतावा, आ का भवा? केथा बिना आटे चिल्लात यहाँ? तई के गानो ना गावे देतू। हाँ, बतावा का भवा? कहा तही कि नमक खतम हुई गया है, नमक और जीरा, आ जा जल्दी से बाजार से लेके आवा, आ नहीं तो खाना वाना आज बन ना पाए, बता देते ही। आ बाद में जिन कहे कि बने ना पाए, हाँ देर होत गया है, अब निकाला जल्दी, हमका कहे जिन, आ बता देते ही। आ चुलबुलवा माई खाना खूनी नमक जीरा के मार गोली, आ लगा दे आग सब बच जाए। आ निकाल पहले 100 रुपया, आ जाई पहले लेके आई समोसा और चटनी। आ बहुत दिन हो गया है, आ बहुत दिन हो गया है समोसा खाए। आ निकाल, आ ला दे 100 रुपया, आ जाई लेके आई चुप्पे चुप्पे, आ केहू को पता थोड़ी लागे। आ ला निकाल 100 रुपया, जाई खटाक से लेके आई समोसा, समोसा और चटनी मरचा के साथ। हाँ, बहुत तगड़ा समोसा बना है। आ लावा। हाँ यार भैया, बहुत दिन होइ गए रहन यार, आ घरे से कतहूँ निकली ना पावत ही, छुट्टी ना मिलती है तो का खाब, बाबा जी घंटा। हाँ यार, देखत हा, आ समोसा खाए के इतना मन कहत है, आ जात ही लेके आओ समोसा मरचा के साथ। आ निकाल 100 रुपया लाओ, आ लेत आई ठंडा, आ ठंडा समोसा दबाए के खावा जाए, खाना वाना छोड़ा आज, आ खाना वाना रहा जा बनवे गए। हाँ, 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 आ सही कहत हा, सही कहत हा। आ जा लेके आओ, आ चाट ले लिहा, जाना, चाट ले लिहा, चाउमीन, आ फुल्की बंधा लिहा। आ जाना, बहुत दिन हो गया है खाए, बाजारे गए बहुत दिन हो गया है। आ सही कहत हा, सही, आ गजब, सही कहत हा, आज खाना ना बने का? आ रहा देते आज खाना बने के, आ जा इहे सब लावा, आ इहे खावा जाए। आ जाना, जाई लाई पैसा, पैसा लाई, झोला लाई, आ वैसे बाजार कर लिहा, हाँ लावा, जात ही, चाउमीन फुल्की जरूर ले लिहा, आ चाटो ले लिहा। अरे वाह वाह, वाह वाह, हम तो समोसा कहत ही, आ तू तो पूरा मेनू तैयार कर दू। चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर, मोमोज, का खाबू? आ बतावा, हम लेताऊ 1000 रुपया, 1000 रुपया लेताऊ, झोला लेताऊ, आ भर लाऊ सारे का, आ जौन खाए के मन हो खाऊ। हम पूरी रात चबाऊ आज बैठ के, आ चाउमीने खाऊ आज, आ के बचाए रहू कल सवेरे खाऊ, आ बासी से खाबे कर तू, बस ये उठा, हम जानू, बात करत यहाँ, लावा 100 रुपया निकाला चुप मार के, हम समोसा लेते ही बहुत है। अरे गाना ना सुने हैं, समोसा बिना चटनी कैसे जमी? आ इहे तो गावत रहे, आ पूरा गावे ना दुहु, आके मूड़े पे खड़ी हो जाऊ, आ कि सुनत हा हो, सुनत हा। कम से कम पूरा गाना तो गाय ले दिया, आ नहीं तो भैया हरे कहिए कि गाना आवत नहीं, गावे लागत हैं। इन्हीं के वजह से भैया गाय ना पाई पूरा, आके मूड़े पे खड़ी हुई जात हैं। अरे अब टुकुर टुकुर मुँह जिन लखा, दौड़ के जा पैसा लेके आवा, गरमा गरम छाने हम महाराज, आ महाराज समोसा वाले, आ जाई जल्दी से लेके आए, नहीं तो ठंडाई के मजा ना आए। आ दौड़ के जा, आ दौड़ के जा, हम तब तक साइकिल निकाल रही। आ जल्दी से जल्दी जा समोसा लेके आई। अब सब्जी उब्जी छोड़ा, झोला जिन धू, पैसा दे बस, आ पैसा दे, सारा काम हो जाए। आ खट दे, आ जल्दी करा। A few moments later. आ करे चुलबुलवा के माई, अरे खाए लागू का हुई? अरे तोहरे बिना ना लाए ही, अपने बिना लाए ही। अरे प्लेटे में निकाल के लावे का है, खतम करके ना लावे का है। अरे जल्दी लेके चली आवा। हाँ यार भैया यार, 10 मिनट हो गए, आ लाए के दई दे है का? हाँ, अबे तक हम लेके निकली नहीं। आ खाए ला काई चुप्पे चुप्पे। आ यार हियाँ हम बैठ के कब्बे से लखत ही लेके आवत होए, लेके आवत होए। आ लेकिन ई तो निकलते ना रहा यार। खाए ला काई। आ सही सही खाए लायक होए। आ यह बहुत भुक्खड़। आ समोसा वमोसा देखते मान तो एकरे मुँहे में पानी आ जात। अरे भाई, तू तो बहुत हलबुलात है। अब देखो तो गरम है, आ चटनी उटनी निकाले दे, मरचा उरचा निकाले दे, तबे तो लेके आऊ। हलबुलाई जात है। अल्लाह पकड़ा, निकाल लाही, आ रखा बीच में, आ खावा जाए, आ नामू नामू कह के, आ महका तो बहुत तगड़ा है। आ महाराज खिए समोसा आटे ना, आ बहुत बड़ा बड़ा है। आ चटनी दीन है, मरचा दीन है, आहा, बहुत मजेदार है। हाँ यार, बहुत तगड़ा, आहा, बहुत तगड़ा महकत है यार समोसा। अब महाराज खिया समोसा आटे। आ देखा भैया, आ देखा नजर जिन लगाया भैया, आ नहीं तो पता लाग यार, एक समोसा खाए, आ पेट सार झरे लाग। हाँ, यही बिना कहत ही अगर भैया खाए खोए, आ तो जल्दी से कमेंट करा, आ जल्दी से तोहरे घरे भेज देब की। अब महाराज खिया समोसा आटे यार, हमरे कहते कि बहुत फेमस समोसा है यार भैया। खाए खाए जल्दी से कमेंट करा की बनवारी काका पहुँचा दी है यार घरे की। आ लेके चला आउब हम खुदा यार, बात करत है यार भैया। लेकिन देखा, नजर न लगाया भैया। नहीं जिन कहा कि बनवारी देखा अकेले अकेले खा लेता है, ललचियावता है। नहीं यार भैया, आ खाए का है तो फैमिली में शामिल हो जाती। आ जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबाई लिया, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया शुरू करी। हाँ, नजर तो ना लगावत है ना? हाँ, शुरू करते हैं। हे देखा भाई, एक एक ही खाया, आ सब जन दोनों जन के बराबर बराबर है, आ नहीं तो तू पता लगे ज्यादा खाई ला। ठीक है, पैसा हम दी नहीं, एक एक ही खाया। हाँ, तो है एक ही हो गया ना, एक ही खाया बस, एक ही और ले लिया बस। अरे चुलबुलवा के माई, अबे हम शुरू ना करे तो कहाँ से खतम हो गया? अबे तो हम लगे ना लगाए ही, अब बैठा ही दांत पहिन करे, आ जीभ एकदम ललचियात है, आ पानी आ गया है मुँह में, आ कहत है एक खिला बस। आ तोहका मिले और जाए भट्ठे कोलिया में जाए, हम तो तीन चार ठी खाब दबाए के। एक ठी तार मुसवा चोरा लेगी का? हाँ यार, देखे नहीं का भैया मूस वाला वीडियो? अरे आई बटन में है, डिस्क्रिप्शन में है, चैनल पे है, जाए के देखा, बहुत तगड़ा तगड़ा वीडियो बना रहा यार आज। देखे है ये नहीं यार, हमरे घर में तो मूस जनते है, एकदम आतंक मचाए हैं यार। लागत है एक समोसा उहे उठा ले जाए। जल्दी जल्दी चुलबुला के माई खा, नहीं तो इहे उठा ले जाए, मिले ना एको। झूरे रह जावा जे, इतना पैसा खर्चा करे के बाद। अरे हाँ, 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 सही कहा था, सही कहा था। लागत है मुसवे उठा ले जाए। तो आवा शुरू की जाए। बोला बजरंग बली की जय। चला शुरू की जाए। करे चुलबुलवा के माई, अब भंडारा थोड़ी खात है कि बजरंग बली की जय। वैसे ठीक है, अब भगवान के नाम लेके चाही। तो आवा शुरू की जाए, शुरू की जाए। बोला सिया रामचंद्र की जय। जय समोसा महाराज। गलतियों के लिए माफ करा। अब जा तू हमरे पेटे में बहुत देर बहरे रह लिया, बर्दाश्त थोड़ी होता है। यार इतना महकत है यार, का बताई तोहका। चला फिर पेटे में चला, बहरे जिन रहा। बहरे रहबे तो नजर लगा दी है यार केहू। चला पेटे में चला। अब तो भैया चलते ही खाए, आ जाने, तो खाए का है ना? हाँ, तो जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबा लिया। तो चलते ही भैया खाए पी के एकदम मुंह पोंछ के एकदम चदरा तान के सोब की। हाँ, सारे के रखाए अब। तो चलते ही भैया। और हाँ, अरे भैया एक चीज तो भुलाएंगे यार बतावे के। आपन दूसर का चैनल आया है कॉमेडी काका हिंदी। अरे यार लोगो देख ला बगलिए है। एह पर जा देखा, मजेदार एकदम एक नंबर के वीडियो आ गया है यार। बहुत मेहनत से बनी है। जाके देखा जल्दी, देखा ही चैनल का सब्सक्राइब करा। हम चलते ही भैया खाए, खाए के मुंह पोंछ ले। ठीक है, जय हिंद।